वॉशिंग मशीन पाइन, कूलर पाइन, एसी देत रहन, हम ना लेहे। डबल बेड पाइन, सिंगारदानी पाइन, मिक्सर पाइन, पंखवा कइ ठे पाए रहे? का बताई? ए बाबू, अला ला, केकर फोन बाजता। केकर हौ बिटिया? देखा। ई त लागत आज देखवैया अवैया हइन का? हेलो, हाँ, हाँ, समधिन, बोला। नाहीं, कौनो दिक्कत नाहीं, आवा, आवा। घरे जिन आवा। अरे बरम बाबा तर बहुत लम्बा होइ जाए। ई घरा के बगलिया जौन सट के रोडवा से न, बगइचवा ना हौ? हाँ, इही गउँवा के बगलिया में। उहीं आइ जा, जब पहिले न होए, उहीं देख ताक होइ जाए, फिर ओकरे बाद तोहें लड़किया लड़की पसंद आए, जइसन होए, तब वइसन देखा जाए। ठीक है, ठीक है, हम तैयारी करत ही, आवा। आज बिटियवा के देखा अवैया है। आवत हो लोग? हाँ, त न होई, तू सब तैयारी कर ले फटाफट। ठीक बा। हो कि कहाँ ना? बतैला? हम कहे बगइचवा मा आइके देख लें राजू। हाँ बाबूजी, ठीक। जानत है। मैं यहाँ कुल तो सदिया ना करी। खोदे खादे वाले ढेर रहत हैं, बताई देही कि अइसन अइसन कंडीशन बाटइ। जानत है, एक त अपने अड़हा मड़हा बाटइ। हाँ। अबे त हम उन्हें थोड़ा सा बताए है कि ठीक ठाक हमरे घर बाटइ। उन्हें हमरे बिटिया से बियाह करे है, हमरे मड़हा से बियाह त करे के ना हो। अब बहनियो तो गइल, अब स्कूल अभी तक आइल नहीं। आ जाए, उ पढ़ लिख के, कौनो दिक्कत ना है। बात ई है कि खाली हम ना चाहे कि पहिले ही घर देख लें, न पता चला बिटिया त हमार इतनी सुंदर का है, घरे देख के नाही कहि दें। हाँ, ई बात एक नाते बगइचवा में बुलाए, बड़वार बगइचा बाटे आपन 5-7 बिस्सा के, तो नहीं से एक लागे हम सब रही सही। बाबूजी, फिर बात देख लिए ध्यान से कि लइकवा नशा वशा न करत ह। तू केथा भी ना बा ससुर, कुल हम ही देख लेब तै। हाँ, तो तोहे न वहीं बैठा रहबा ना। हम भले बाबूजी हमन का गरीब है जा, लेकिन अपन बहिन बेटी का गरीब घरे ना, ना बियाह करे के, पियक्कड़ सियक्कड़ के घरे। हाँ, तो तू ई कुल तू देख लीहे, हम कहाँ कहत हम तो देखबे करे, बूढ़ पुरनिया तू, घर का गार्जियन तू देखबा ना। अबे तो हमें बहुत बड़ी टेंशन है कि अइसन न होई मुँह बावे कि मजे के दहेज चाहे। टेंशन मत ला बाबूजी, हम कमा के देब, तू खाली लइका बढ़िया खोजा, जितना लगी हम कर्जा काढ़ के देब। का तू ससुर कर्जा काढ़ के देबे? वह गाजीपुर में कैमरा चलावत होई सुखड़िया का? कई दिन दिया बाबूजी के। अरे, उन्होंने से मत कह दिया कि हम कैमरा चलाई ना गाजीपुर में। गए एक बियाह कई दे, तो वैसे ही रहे, तो वैसे ही पाया। बियाह में कुछ पइबो नाई की है। हाँ, एगो मोबाइल दिखाई दे ले बाड़ा को। छोड़ा, उन्हन का हम बताइब ना, उन्हन कह देब कि कुछ पाए हुए ना है न हमार बेटवा, और हमहू दहेज ना दे। जा तैयारी करा फटाफट। चला, चला, कुछ बनवा बिगाड़ा। ठीक। और बाजारे जाए के ताई नमकीन समकीन मीठा सीठा लै ले, पानी सानी बाहर बाल्टी में भर ले। आ जाते तो ठीक रहा, यही लागे देख लेतन। हमहू बैठब ना, चली बगीचा में तैयारी करी लड़कियन। आवा चला, आज देख लिहे बेटवा, तोहे बिदा अइसन मेहरारू हेरब इंद्र क परी ना कि देखतइ मन तू कहबा लाइक सोइ जाई। 10 साल से देखत ही, तू सबे बियाहवे करावत रहि गया। देखत है पतोहिया। पहले उ फटावा देख ला अपन, तब आपन सब ना देखत उ ना देखत है, जीभ लटकाए के मांगे लगी फ्रिज कूलर। अच्छा पतोहिया, तै बियाह हम देख फ्रिज पाए, कूलर पाए, वॉशिंग मशीन पाए, इनकर एकदम एसी लेब, डबल डोर फ्रिज लेब, डबल बेड लेब। अरे तो हमरे की ना बहन देखत ना हो, नौ बियाह कैंसिल करा। अम्मा एकदम सही कहत है। हाँ, तब का? सही दहेज का ना लेबै क्या? हमरे पतोह के दाई इतना मिला तो नहो के दाई मिले क्या है? एकदम। का कमी बा हमरे लल्ला में कि नाई? कौनो कमी ना अम्मा। चला। देवरे में। हमें खाली मेहरारू चाहे, हम कुल सामान हाँ। मेहरारू चाहे, देखत ना है। मेहरारू चाहे, हाँ, जा कुल भागत ही जा लइ ले। ऐसे कैसे लइ लेब चाहे जेका? हाँ, तो ऐसे जैसे ना ले लेबा ना, तो जितना अम्मा कहती ना उतना सुना। अरे, उ केहू के ना सुने, मेहरारू बदे पगलान, देखत ना है उ। ऐसे मेहरारू। कैसे ना सुनिए? आ देखा, सब सामान खजुआ ए अम्मा, अम्मा हो, कुल मांग लिया, कौनो सामान छूटे के नहीं। नहीं, अब कौनो चीज बिसरी तो तैयार दिलाए। हाँ। केथा बिन तोका लिया चलत हई। अरे, इतना सामान पाए हो कम बा, उ मेहरारू चाहे जैसे ही लड़की रहे, हाँ कह दू। अच्छा, कौनी कोतर ऐसे रहता बाबू? और का, हमें मेहरारू से मतलब। तब चल, का देखुआरी होए, चल। इतना मेहरारू भूखाल हुआ। तू का जानबू, 10 साल से अरे का चला देख ला, हो सके सही ही रहे। अब तोरे लगे तो बाय ने, समारत है। आधे डगरे से लौटब ना ठीक बा। ए, चला। बात उहे, तब वहाँ जाई जाई, बात पहले उहे फाइनल होई, जितना आप बोलिए उतना मिली। अरे हमें लड़की उड़की कुल पसंद बा, खाली अगर लेब देब के बात कर ले पटी जाए तो बियाह तय हो जाए। अरे छोड़ा, कल घरे पंडित जी के हाथ देखावे कहन तोर लकड़िए गायब होई गई। चला अब। चल पतोहिया आओ। चलो, बकचोद। एकर बनाए जाए कैसे। तै कही चाय पानी बनाई दे पतोहिए के। अरे चाय पानी तो कहल ही यही बनावे खातिर। कह दे बढ़िया से तैयारी कैले और कोनो नचिही जिन, रिश्तेदार ही ते। कैसो बिटिया के बियाह होइ जात है, ठीक रहा। बियाह के छोड़ा, अइसन जगह तू दिन धरत हवा कि अमवा को लाके ना तोड़े लगे सो। का बने नाश्ता में? अरे बतैनी है ना कि चाय पापड़ पिया के कैसहू शादी तय कर, जरा पैसा देखा तू गरीबी में। ई बिना त पहिले घरे नाहीं देखावत है, घर दुआर अबे जिन देखावा। पहिले ई बगीचा बगीची में देखाइ के, अब मंदिरे में कहत रहन, मंदिरे में जाए के मतलब खर्चा। खर्चा, ऐसे तो बगीचा में दिन रखाला कि कहाँ जी की बगीचा में कहाँ से पहिले लड़की देख के दिन दिहाड़ी तय कइले, लेन देन तय कइले, तब सारे के देखावा जाए हर वहर। आ यही जब बतैला ना फोनवा पर। बताइ दे है, आवत होई। का जानी, तोहार कोनो भरोसा ना है, भुला जाला। हाँ, तू जा बनवा। बना के तब, नहीं तो रहे दे, अभी काहे के बनवा था बाबूजी? अरे यार, तैयारी रखा जाइए, आए के बाद बेइज्जती वाला काम न होए। तब का? अरे, जब यहाँ कुल तो हो जाई, अब्बे से बनवा के रखबा काजी, कब? चला भाई, तू अपना ही वाली कर, हमरे चक्कर में जिन रहे, बैठा रहे देता शांति से। जाई का? अबे दिमाग ना दौड़त हो। जाता कहीं जा, जा कपारे पे कचर कचर करे है। का बनवत है पतोहिया? नाश्ता में का बनाई? नाश्ता में तो बताए गन ससुर ना का बनवाई बा। अच्छा। अरे बैठा पतोहू। बैठा, बैठा। बैठा। एक बेटवा हमार खड़ा रहे। आवे में दिक्कत त नाई भे? दिक्कत त नाई भई, रोड बहुत बढ़िया बा। घोड़ा लइके आउब तबई आई पाए, गाड़ी त आए ना। अब का करबू, इहे कुल है। कहियो दइया त हम प्रधानव जिस कहे। बैठ जा, दुल्हा है, कुल का ले है। लेकिन यहाँ एक घर बाटे त ओके बिना ना केहू बनवावे चाहत। चला, पतोह है। हाँ, ये हमार पतोह है। ये नहीं है। नमस्ते निहुरू जिन। गोड़ धइले। निहुरू रचकेउ जिन, नहीं पूछ बह जाए ना। अरे, अगवा आ जा, कहे के बाद खुश रह, देखू। ये नहीं है। आगे से गोड़ धइ जात है। ए ना, यही लबलबा जिन। शायद लड़किया है भाई है। कहो बाऊ, तोर के कुर्सियो कम रहल का? खुश रह, बस, लड़के हैं। हम सोचे दू जने आई ही, त यहाँ त चार जने आई गए, हम ना जाने ना। हम त सोचे पतोहिए चल के नाश्ता पानी हींच जाए चौचक, तहाँ इन्हन त दलिद्दर दिखाता हन। उहे त कुछ मिलबो ना करी। ए, जाए देते। आगे बात बढ़ावत जा, तू त लड़कवा त हमें ठीक लागता। लड़कवा तोहे ठीके लागे, हमरे लड़के में कवन कमी बा? हीरो है, हीरो। ई हौ का? कौने कंपनी में काम करत है? जहाजी के ऊपर बैठत है। हमार हो चुका बा। या देख, हमार मेहरारू हवे। ओ हाँ, लड़कवा। हम कही इनकर होइ गया, उनकर करे नहीं भैया, या बा। उ त बेचारा 7 साल रनुआ पड़ा रहा, सात सात मेहरारू दौड़त रहीन, लेकिन हम नाई करे। छठ छोड़ दे तो सतही यह मिली है। चला, और बात बतावा। और कुल ठीक है, यही हम तोरे एक नियम। पानी, पानी पतोहिया, लइयो पानी लियाओ, लइ आवत है, लइ आवत है। काव लइ आई पानी? रहै दे रे, हम पानी पीबन करब। आगे से कुल बतावे के पड़त हमेशा के। उन्हें न पानी न दाना कुछ न पूछ है, ज्यादा तू कुल गरीब है दिखात हन। छोड़ा, हाँ, लगत बा। गरीब के लूटे में और मजा आवत है। खेत ओत बेच के बिटिया के बियाह करी। हाँ, अम्मा बतियावा। अरे तो आगे बात बढ़ावा जाए, लड़के बेचारा कब बैठा बा। हे भगवान, चाहे जवन होई, कैसे हमरे बिटिया के बियाह कराए दे। वाह, बड़ा आम फरा बा। हाँ, ई कुल बगीचवा अपन नहीं है। चला। अच्छा कहे नाम हम कहे, यो कुल देख लेत जाबे, तब घर दुआर देखत जाबे, त कौनो दिक्कत नहीं। आई एक बोरा तोड़ के हमरे नाई दिहा गड़िया में जात की। हाँ, अचार बनाई दे। अबे त जाली नाई परी बा। जिन सेट करो, पहले अचारे बदे बेकल भाई हो। अबे कुसली में जाली नाई परी है, अब का करबू हम तो। बेटवा हमार देख ले, पसंद बना। हाँ, ठीक बा, हमें कौनो दिक्कत नाई है। बाबूजी, आगी ना लोगन का? हाँ, अब अपन पनिया, पनिया। हाँ, देख ले भैया, ये लड़किया हो। लेकिन लड़कवा तो छोट लगत हो। अरे, यह बैठा बा। अच्छा, ये बा। हाँ। असिलका के तो देखता ही ना है यार, आज। यार, नशा वशा ना करत हो। आजकल कुल लइका पियक्कड़ हो गल मसो। ना होई ससुर, कुल खोल के बतियाइन ले। पहले पानी जिन पिया आई हन दौड़ कितना दूर से। के रहाई? ई हमार बेटवा। दुई बियाह करे रहा का? एक जौनपुर भाषा, एक गाजीपुर का। दुई मेहरारू रहिन का तोहरे? लड़कवा ई हमार गाजीपुर में कमात है, कैमरा वैमरा चलावत है। ओ। हाँ। जैसे पतोहिया वैसे बेटउआ, बेटउआ एक बार नमस्ते कइले हमरे लोग। आए मारा संस्कारहीन हन की। खैर छोड़ा। हे बेटवा तू चुप रह ना, माई तोहार बा, जब माई कम पड़ जाए तब तू बोला। हम खुदे न मौका दे कि हु बोले के। गाजत हन। बड़ी तेज दिखात हन। हाँ? तब देखा, लेब देब वाली बात अब आई गई। ना, मेहरारू लियावा जाई जल्दी से। अरे चुप रह सरवा, तई का बोलत है? अम्मा है ना। अरे वहाँ ले दे बिगाड़ दे ही। जा तो हम बनाई ले, हमसे चली। ए बेटवा, देखा, एक तहूँ आउ बेवड़वा का भसर भसर करे है, हमें बतियाइ देबे। तनी का का बोला, चुप। तोका समझावत है। एक बेटवा के बियाह करे है, फ्रिज पाइन, वॉशिंग मशीन पाइन, कूलर पाइन, एसी देत रहन, हम ना लेहे। डबल बेड पाइन, सिंगारदानी पाइन, मिक्सर पाइन, पंखा कै ठे पाए रहे? अरे, पाँच छह ठे रहल। पाँच छह ठे ऊपर वाला पंखा पाइन। हे देखा मलकिन, हम देखा का तोहे छुपाई, का छुपाई। कुछ जिन छुपावा, देखा, तोहसे हम ढेर ना मांगब। हम तोहसे ले, तोहार सिचुएशन हम जानत ही, तोहसे दहेज ना लेब, जवन समाज में चलता, उहे दे दिहे। देखा, कुल त तू जनते ही हऊ। हाँ बाबूजी, सुने, अब एक के बेटवा के बियाह करे है, पतोह आई है, उहू कहे हम अपने बेटवा के बियाह में कऊ दहेज ना लेहे। तू भले ना लिहे, लेकिन जब हम न लेब, त हमरो बिटियो के न केहू ले, और जब लेब, त देहू के परे। देखा, हमार शेख समाज में बहुत दबदबा बा, नाम बा, पहचान बा। तिलक होए ना, पूरा गांव देखे, और तू सब जब कुछ न चढ़उबा, त हमार नेकुरा कटउबा का? यही हम इतना पाए हैं। नहीं चढ़ाउब, उ बात ना हो, लेकिन हाउ सगड़िया के करो? बहुत गरीब हन का? सगड़ी? वही सगड़िया से आवत गया का तू सब? सगड़ी के का कहत हन? वो जौन तीन चक्कवा से चलत है। पागल है, करिया स्कॉर्पियो ओकरे पीछे खड़ी बा, ओसी आए है। 9990। हम कही दबदबा यही तोहरे सगड़िए से बा। नाही, सगड़ी से का दबदबा बा? तब ना हो, लेब देब बतिया आइले, वैसे कुल तो जनता ही हऊ। लेब देब में देखा, एक पतोह कम जौन पाई है, एक ही पतोह में कम ना होई, चाहे सब कहे नहीं करे में कम पाइन। 3 लाख रुपया कैश। तो एक काम कर तू न मलकिन, ओकरे में जौन दुइ ठे फ्रिजिया पाए हो, एक बताई दू केनकरे में पाए है। एक फ्रिज पाए है, के कहे दू पाँच ठे पंखा पाए हो, तो एमन दुई फ्रिज बताई। चला हो, बियाह नाई करे के भैया, चला। अरे का, तू आपन रखा, काहे ना करे के? नाही, जब इतना ही बात बा त रहे दे। लड़किया पसंद बा कि नहीं? लड़किया तो हमरे लड़किया में कौन कमी बा? 1,20,000 रुपये महीने छापत है। तब? कुकुर दौड़ाए रहा का? नाही, वो फैशन हवा। गुची के पैंट पहिने बा, गुची के। आजकल के फैशन आग लागे। ये सब का जाने बूढ़ बूढ़ा। अरे, उ 34-35 हजार खाली जींस तो है। कहीं कुकुर दौड़ा रहा, ठुगनी बले गिर खुत्ती में। ऐसे बेटवा के हमरे कहबा? तोरे दुआरे जब कुकुर रहे तब न दौड़ावे। देखा, ज्यादा कुछ नहीं, डबल डोर फ्रिज दे दी है, दुनो ओरी जौन खुलत है, एलईडी बड़ी टीवी। टीवी दुई ठे मांग लिया, बाहरों लगा। टीवी छोट छोट दूर दे दी है। अब जैसे 43 इंच का जिन दी है, 32-32 इंच का दूर दे दी है। हलवा में रहे ना, केहू आए गए देखे। जैसे हॉल में एक रहे, एक बेड करे भी हम ना पाऊ का? पाए है ते अपने बेडरूम में लगाए हैं। हलवा भी ना लियाइन। हलवा भी दत लियाइन हइन। तोहे नाहीं देखो त कहा जाई। नहीं, नहीं, देब, देब। अब बताई दे, कुल फाइनल बताई दे, लमसम कितना बजट बैठे? फाइनल इहे 15-16 लाख। कि नहीं? अरे राम रे राम। खेत ओत बा? एक बिगहा बा। तब कौन दिक्कत बा? हाँ, बेच दे। तब कौन दिक्कत बा? शान से बियाह करब। बेचे के भैया ना दिक्कत, बेचे के बेच दे, लेकिन फिर खाब जीब कैसे? अरे बेच देबा, खाब जीबा। आ एक ठे राशन तो मिलता है अम्मा खाए खातिर। राशन मिले तो बेटउआ गाजीपुर में कहता कि हमरा चलावता। अरे उ ससुर का कमात हन, हमें तो कुछ जहिरात ही ना है। आ कहे तू सब आवत है, मीठा ले आवत, तबे पनिये ना ले लौटा हन। मीठा हमरे गाड़ी में बा, भेज दिए, उतरवाई ले, 5 किलो लेके आई है। यही नाते ना लिए, फिक्स होए तब लिया, कि नाहीं पतोहू? हाँ, और का, हमने 2 किलो काजू कतरी, 2 किलो मलाई वाला छेना, 1 किलो रसगुल्ला, पूरे गांव बटाई चाहे। बाबू हो। का? नलको बिगड़ गया बा। नलको बिगड़ गया बा? हाँ। अरे तो दूसरे के नली से बिटिया पानी ले ले। का हो हम? एक कौनो बात ना। केहू और नली से भर लिया बा? हमरे के बेटउए कुल वैसे हैं। ठीक। अगुआ कहूँ ने भिखारी खिए भेज दे। ठीक बा, ले आओ जल्दी से। ते खेतवा अगर बेचे के होई, हम भेज देते, लेवार बहुत जगह बान। चल, जैसन होए हम बताइब, लेकिन सब हे पतोहिया, ठीक से समझे। एक काम किया जाए का, सामान न ले, खेतवा लिखवाए लेवा जाए। हाँ, अम्मा। देखा, तोहार गरीबी स्थिति बा, खेत तू बेचबा, केहू न केहू लेबै करे, का करब, फ्रिज, कूलर, एसी हमें कुछ न चाहे। अच्छा, तो अपने बिटियो के दे। उहे 1 बीघा लिख दे हमरे बेटउआ के नामे। है, तू से बकचोद है का? जब से आई है, एको दाई बिटिया के बारे में पूछा, कैसे बा, कैसे ना, जब से आया खेत ही ऊ बिटिया के बारे में पूछते ही ना है। पसंद है भैया। का पसंद है? तोरे बहिनी के बियाह रहा, काऊ देहे रहा? काऊ देहे रहा? बेटवा देखा, सही कहता। अपने बिटिया के बियाह रहा, एको रुपया ना दिहू ना कुछ। बेटवा एकदम सही बोला। चाहे नहीं तो पागल हो लड़की से बियाह कइ जात है कि धने दौलत से बियाह होत है? अरे तो चुप रहा बा, हमें से बतिया प्यार होई गया अब 7 साल से। तोहरो करवावत है। हमहू अपने एक बेटवा के बियाह के खाली लड़की पे। समझौले ना रहलू का? एका समझाए रहे कुकुर, एसी मेहरी भी दे पागल होइ गयो बा। काले एके छेड़ लाई कोने भगा जात रहा, हम कहे छोड़ दे, छोड़ दे, बकरिए के लाइक भगा जात रहा कजनी का। भौजी के लाइक भाग जाबे। समधिन देख ले अब तू। तब देखू अपन। हम त कहत ही ना हो कराइन दे। बोलत है, शांत कराओ तू ना। ए अम्मा, अब दहेज छोड़ा, अरे समधिन करवा दा। अब दहेज छोड़ा। पेड़ तरे बैठा। हमरी तरफ से हाँ बा। ठीक बा बेटा। चला। ठीक बाटे। ठीक बा बियाह, चला क्लियर बा। ठीक बाटे, ठीक। पानी। पनिया, पनिया लियावा है। चला। ए पतोहू। गाड़ी में पिए जाए। पनिया ले आवत है। रहाई दे, का लिए? पिए जा, पिए जा। मेहंदी लगाए हैं जैसे जात बान्हा बा पतोहू के। गाड़ी में बिसलरी बा अम्मा, जा। चला। ओरियो बिस्किट, बिसलरी कुल बागा, मिठाई मंगवा, निकलवा ले। उनका ना नौकर चाकर नहीं हन का तोरे हियाँ? अब बेटउआ के भेज देता ही। ए भैया, अच्छा, चफनू। नौकर रहा? बेटवा हन हमार। चफनू भैया, अरे अपने हियाँ तीन तीन चार चार नौकर सारे सुनते नाई। का भैया? ए चफनू, इनके गाड़िया में भैया मिठाई बा निकाल के, वही में से दुइ ठो मिठाई खिया के पानी पियाई दिया। मिठाई हो? हाँ। हाँ। हमरे मिठाई में खिया के पानी पिया दिया। देखा दौड़ा, अनका थन मिठाई हो। सदिया तय हो गल बाबूजी। सदिया तय हो गल, बहुत फेंक फेंक मांगत रहन बेटवा, लेकिन न दुल्हवा नीक है। हाँ। उ कहत बाटे लेन देन ना। अबे बोलता है ना। जैसे तोहार बियाह करे का 1 रुपया दहेज ले है, कुछ ना ले है ना, खाली एक चार चक्का गाड़ी ले है। तो वैसे नहीं से कुछ दे थोड़ी, काहे तू परेशान है? ठीक बा, जाई मिठिया निकाल ली गड़िया से। हाँ, गड़िया में से मिठिया निकाल ला। खोला लोगन गड़िया, चलिए से। खुला बा। खुला बा? जा निकाल ले बेटवा। चला तब जैसन होए समधिन फोने बतिया लिया जाए। लड़की देख ले एक दाएं। लड़किया पहले देख ले। बियाह करे खाने बियाह होत है ना। बता रहे ना लड़किया ऐसे हो। जवन तू कहे रहा वही हो। लड़किये चाहे तो है ना। ए समधिन। करवा छोड़ब। बाकी कुल ठीक है ना? अब घरा हमार देखा हुआ वही दिखाता है। रुका, आवत है जाए। ये दलनिया ये कहाँ जाता है? घर में बाने देखी आई। मारा बाबा जवन तड़ाका ना। उनका घरा देख ला अम्मा। ए देखे, ये दिखाते हैं भैया। कहीं दूसरे बियाहत होइन जाए, ओसी त मिल लेई ना। हाँ, अरे न जो मिले आओ। घर दुआर तोहरे नाई रहत, मंदिर ही माई होता, एक लॉज बुक कई दे होता, कुल चूटा माटा गिरता। अरे, हमें पेड़े के तरे, तब तो तहूँ कहू बहुत बढ़िया बा। जवन जवन चूटा बा की। इतना चूटा का करी भगवान, तोहूँ इतना गरीब में पैदा चल पतोहिया। चला। आराम से जाया, कौनो खातिरदारी में तकलीफ भई होई तो ना, बहुत। बहुत। पकौड़िया निक रहा, चटनिया में नून कम रहा ना? हाँ। हाँ, बिस्कुटवा बड़ा मीठ रहा। हाँ। लागत अच्छी कंपनी के रहा, चला। उ मिठाइया उतार लिए कुल, नहीं तो हमसे वैसे भी लेहे जाबे। ठीक है, उतार लेता ही। चला। चला, चला। रिश्ता पक्का। ठीक बा, पा लागी, पा लागी। हाँ। हमार का गोड़ धरता है? हमें धराई चाहे, धैली? धैली। अब उठबा हो। अरे नीचे धरा। छुई ली का? ए अम्मा, ये तू का करत हो? गोड़ धैली। बुढ़ऊ गोड़ धरा, चला। अरे कम से कम बेटवा वाली हो, इतना अथुआ त रखा। चला। बेटवा वाली है ठीक। आज गोड़े गिरे थे, काल गोड़वा काटा। हाँ। समधी। चला। अरे पगला। चल, चल, चल। छुई ली है का? हाँ, गोड़ छुई ले। चला अम्मा। चला पतोहू, चला। हाँ, चला पतोहू, चला। वहाँ तो फेंके लगलू कि स्कॉर्पियो से आई, कहाँ बा अम्मा? अरे, भौकाल मारत रहे, जौने दहेज मिले आई। अरे, एक साइकिल ना है बा, भौकाल मारत रहे। चुप। वही हो, मेहरारू लइका आई। मरने वजह के नाक कटा के धर दाना एकदम से। अच्छा। ओकर बियाह करवाओ, भौकाल में जिन रहा। कितना टाइम में बकबकात रहे रे, एको क्षण तोर मुँह बंद ना रे, लड़किया, लड़किया। हाँ, कूदत रहा, ऐसा हाँ, तो जौने कामे विदा करे, वही लेब ने। कामे विदा करे। देख ला अम्मा, जाए के एकदम ऐसे नकिया कटा दहन तोहार। इतना बोल ना हो कि बुढ़ऊ गाड़ी से खून निकलत रहा। और जब जान जाई तू पियत है तब? हाँ। ऊ तो छोड़ देब ना। शांत रहबा तबे बियाह होए, ई होए कि लड़कियों समझदार हो, वहीं पकपकात। चला आवा, आवा। हमसे ज्यादा बेवड़ा तो नहीं लागत है शादी कर ले। उनकर तो होई गया। चला जाना, बियाह तय होई गया, चार ही पाँच दिन रह गया बाबा, बियाह तैयारी खूब चौचक होत होए, ओहरऊ और एहरऊ, बेटउवन के बोलाए के टेंट उंट तनी कराई दी। हे बेटवा, आई दुनो जने इहाँ आवत जा, जरूरी बात करे के बा। खूब बढ़िया से कराई दे टेंट उंट, आ पतोह आए, सेवा पानी करे, बहुत मजा आए। और दहेजो मिल जाए दुनिया भरे का। हाँ अम्मा, का बा? अरे बेटवा, ई कहत हई, चारे पाँच दिन बियाह रह गए बाबा। पूरे गाँव में हल्ला कहीं ना है, हमार बियाह होत 10 साल बाद। चुप सारे, ऐसे करबे त कैंसिल का करे, हल्ला कइ दिया बहाई? अरे मंगन है, जल्दी जल्दी होए। तो जाए खोद दे। ऐसे कैसे खोद दे? हाँ, केउ कहि दे तू पियला है, बियाह कैंसिल होइ जाए। तू सबे चाहत नाई है हमार बियाह होए। अच्छा, चाहत नाई है। एक काम कर तू ना, नहर अब जाए टेंट कइ दे, ठीक बा? ठीक बा। हाँ, टेंट वेंट कइ दे और तू जाए हलवाई उलवाई बुक कर। ऑर्केस्ट्रा ही पहिले ही कइ दे। वो पहिले कइ दे। न उड़ावे के ढेर तोहे उठा बाबा। हाँ, ये कुल हमार दोस्त बेवड़ा है ना, तो ऑर्केस्ट्रा में एकदम। हाँ, तो बेवड़ा तू का बेवड़ा नाई है? झूठै कहे है, 1 लाख रुपये कमात, 10,000 नाई कमात। हाँ। हाँ, बेवड़न फोन आई गया। जाते अपन काम करे, तू सब देखा। तू सब देखा, जा। चलो। बुक कइ दिहे टेंट वगैरह, हलवाइया। हाँ, हमहू चलत हई, गहना गुरिया खूब अपने पतोहू के बनवाए लेबै, ओकरे बाद केहू से कम थोड़ो लागे। अच्छा, तो ई नयकी पतोही के तैयारी होत है ई लेके? आ नयकी पतोह कहूँ अगर आए के बढ़िया से बुढ़िया के सेवा पानी कइ देई, तब तो हमार कौनो कदरिये ना रही। उ कहावत हिया न कि नयकी अउते पुरनकी कौनो कदर ना हो, आ कहीं हमरे साथ ही न होइ जाए। अब कौनो न कौनो चाल चल के ई बियाह कटवावे के पड़ी। अब चलत ही अम्मा से बतियावत ही, कौनो न कौनो चाल चल के बियाह कटवावत ही अब पहिले। अब नइकी पतोह आइ जाए, पुरनकियो के कुछ दिन अभी दे नैहर भेज देबै, और उ काम धंधा करे, अब बहुत मजा आए। पतोहिया, हाँ। तोरे बारे में सोचत रहे, देख, अब तै जेठान है, देवरान आइ जाए, तोर केतना सेवा पानी करे, हमरो दिनों रात सेवा करे, गोड़ दबाए, और खाना पानी ला अम्मा, ला अम्मा कहि के दौड़े। हम ओका बिना न सोनारे का ऑर्डर दे है, गहना बनवावत है, गहना 3.5 लाख का ऑर्डर दे, खूब बड़ा हार बनवाउब, जैसे तोहे दे वैसे उहू के देब, हमरे लिए दुनो जने बराबर हऊ। वाह बहू आए, अब का मजा आए। हे अम्मा, कुल त ठीक बा, लेकिन एक बात ध्यान दिहू है कि इतना दूरे से हमरे लोग इतना सुंदर, मतलब, घर में रहीला, इतना दूरे से हमरे लोग गईली है, पनियो तक त ना पूछने लोग, न पानी पूछने, और लड़का देख लो तोहर गोड़ो ना धइले है, न लड़का गोड़ धइले, पतोही से कहने तो वो पीछे से गोड़ धइले है, देखलू है ना कुल। ओकरे बाद का आवत रहली हमरे लोगन, तो मिठाई कहलू गाड़ी में से उतरवाला, भाई देखा वो अपने बेटवा के भेज के मिठाइयो उतरवा लाना है। हाँ, बतिये तो तू सही कहत हऊ, सही कहत है, इज्जत तो उन्हन रच के हमार सबे करबे ना केहन। खैर छोड़, हमार सबकी इज्जत नाई करेन त का बियहवा में करिहीं? अरे अम्मा, बारात लइके जाबू, पता चलल बरतियो के साथे ऐसे करिए, तब तोहर नकिया कहाँ जाई? कि इतना रईस घर के होई कि जौन है बराती के पनियो तक ना पूछिए कुल, तब का करबू? सोचा, सोचा। सोची का पतोहिया, इहे कह कह दहेज के चक्कर में कह के हमरे बेटवा के चार दाईं बियाह नाई भवा। अब का करी, इहो नहीं आए देबै त हमार बेटवा हमरे भड़क जाए। होई जाए दे, जौन होए देखा जाए। चल हम सबे पैसा दे कइ लेई, का कहत है? अरे पहिले और बतिया सुनबू, जौने गउँवा में बियाहवा करत हऊ, वही गउँवा में हमरे नैहरवा के एक ठे बहिन के बियाह भयल ह। हाँ, तब उन्हन से पूछना, उन्हन ओकरे बारे में ज्यादा बताई। उहे त हम वही से बतिया के त आवत ही तोहरे लगा। का कहई? फोन कइले रहल है, कहे कि लड़किया कौनो के साथे अब एक हफ्ता पहिले भाग गइल रहल है। बाप रे बाप, राम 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 राम, भाग गए? इतने ना भाग गइल रहल, फिर गइना कुल लियाए के आइना, दू दू बार भागल रहल। अरे तमार बेटवा इतना गिरे, अब का दुआ है लाए बियाह करे? अगुआ के फोन लगाओ, फोन लगाओ अगुआ के, बियाह कतई न होए, भले 3 दिन बियाह रही, अभी बियाह न होए अब। हम कहली है इसे कि पहले चलत ही, पहले अम्मा से बतियाई, तब हम कुछ करब। अब जैसे हमरे लगे फोन आल, हम तुरंते कहली। जो फोन लेके आओ, जल्दी से फोन लगाओ, अगुआ के मना करी। अगुआ का डायरेक्ट समधी के लगा के मना करा, फोन लेके आओ। हमार तो काम होई गेल जौन चाहत रहली, अब तो बियाह ना होई। ए अम्मा, ला फोन वाला। हेलो। हेलो। का पा लागी समधिन? समधिन गई गुइया खेते में। इतना बड़ा तू सबे हमरे संगे गद्दारी कई दी है। एक फ्रिज ना दे होता त हम सही लेती, तोहार बिटिया दूसरे के लग भाग गई और फिर आई गई और तब वही दिन गए देखे बताया नाई। काऊ बतिये सुनी, हमें तोहार कौनो बतिये नाई सुनई बा। ई बियाह ना होए। अरे ऐसन जिन करे, अरे हमार बिटिया ऐसन कुछ करे ना रही। कतई नाई होई सकत, हमार बेटवा परा नाई ने, हमरे बेटवा बिना रोज 10 जने आवत हेन। सच्चाई सामने नाई लिया, तोहार बिटिया 10 जने छुआ छीत सेकंड हैंड लियो भाई का? हमरे बेटवा बिना रजवाड़े घरे का आए, समझा? काऊ सुनी? समधिन, तोहार केहू कान भरे बाटे समधिन? हमार पगड़ी नीचे होइ जा, हम तो सब जगह बर बयाना दइ दे रहे। तू कह रहू खेत बेचे के, हम देखत हऊ रेहन धइ के कुल कहीं ना आए रहे, अब कैसे कहत हऊ? नाहीं समधिन, अइसन जिन करा समधिन। देखा, अब हमार बिटिया, तोहार बिटिया, हम तो सोचे रहे तू बिटिया बनाई के रखबू। अब के तोहें बताइ देस कि हमार बिटिया भाग परान बा? को पतो हमार बिटिया कहिया भाग रही, देखत हऊ समधिन कहत हन कि बिटिया हमार भाग गई रही। तोहर कौनो बात ना सुनब, रखा। नाहीं, नाहीं समधिन, नाहीं। बड़का आए न, भग। अच्छा बाबा, तो ये हमार आँख खोल दे। कहत हन, "बतिये तो सुना समधिन, बतिये तो सुना।" अइसन कुछ ना बतियाए, का बतिये सुनी? हाँ, अब्बा उहे अगर उ नहीं बतौले होत, तो हमरे लोगन तो बियाह कर देल होई। तब हम मान ला दहेज ना देहन, यहू मान ले, फ्रिज ना देहन, यहू मान ले, टीवी जिन दे तू, यहू मान ले, लेकिन ई कहा तोहार बिटिया केहू के लइके भाग गई, ई तो हमसे बर्दाश्त ना होए। अरे यार बेटवा। का बोल बाबूजी? अरे यार, हम सकतो बर बयाना दे दे बेटवा, ई कहत हन कि बिटिया तोहार भाग रही, हम बियाह न करब राजू। अइसन तो कौनो बात है ना। हमार कहाँ मुँह देखाइब? कौन गयो? हाँ। अरे बाबू। अरे यार, हम तो अच्छे से तोरे बहनी के बियाह कई देबे, ढंग से रही। अरे बाबूजी, पैसा ऐसा कहाँ से कर्जा लेके? अरे, अरे, का कही यार? अरे, का जाए देई? हम कर्जा लेके पैसा कुल बयाना दे रहनी। बतावा, कुल डीजे बाजा रहत कहीं ना आए रहे। ए अम्मा, चलत ही तो हम खाना वाना बनाइब, ठीक है? अरे पतोहिया, अच्छा भवा त हमार आँख खोल दे, तोरी की नाई पतोह ना, हमें थोड़ो इतने जल्दी मिल जाए। तोका त हम दिया लइ लइ हेरे, तब इतनी नगद के पाए। अच्छा ठीक है अम्मा, अब इतना तारीफ नहीं करा, अब ज्यादा ना। हाँ, आराम से गिरस्ती सम्हारा ना, ठीक है। आराम से बियाह कई जाए, कवन लूट लाग बा। हाँ अम्मा। बेटा, उहे रची कहि दू अपने आदमिया से कि टेंट ओंट कैंसिल कइ दे ना। अब का होए, हलवाई फलवाई कुल मना कइ दे। हाँ अम्मा, मना करे हाँ, पड़ी। जा कहि दे। ठीक है अम्मा। अरे जाए देबू की बियाह सियाह ना होए, इतना ना गिरी है, है। मानते ही मेरे बेटवा के 10-11 देखुआरी होई गे त का ऐसे ही आइरू गैरू से कइ लेबै? नाम ना सुने हन का हमार? पूरे जौनपुर में नाम लइ ले, बच्चा बच्चा जानत हन। बेइज्जती कराऊ, बारात लइके जाबै भिखारी। पतोहिए सही कहे, पानी तक तो उन्हन पियो। आई नल को खराब होइ गया। बतावा, आन परोसे कतौ उनकरे नल ही ना आई रहा, जर गया रहा। ई कहा जेबा में उनकरे पैसा ही ना आई रहा। बुढ़िया एकदम बकलोल रही, एक बार काली मान ही गईल, बियाह त कैंसिल कर डाले। ई घर में त खाली हमही मलकिन बन के रहब, केहू ना आई ए घर में। 10 जगह हाँक दे है, बियाह होए, बियाह होए, अब सबके छिनारी के मना करे के पड़े फोन कई कई। चली कह दी बेटा, उहो कुल मना कई दे, उहो दोस्तन के हाँक दे रहा, ऑर्केस्ट्रा करब, 10 बात सुनाए।